हे झिनकुआ बहू! का हुआ अम्मा, एतना काहे गरजत हियो? चल खाना दे, हमरे भूख लाग बाय। अरे तनी धीरे बोला करो, केतना बार कहे ही ना कि घर में से बाहरे ना निकरा करो। अरे काहे धीरे बोला करी रे, कौनो गाँव दुलहिन होई का? अरे तोहरे शर्म लाज के चीज नाई बा, लेकिन हमरे बाय। मोहल्ला के मनई यह हालत में तुहे देखा लेन तो कहा लेन, जब बताओ यह पतोहिया लड़िका होए के रहा, यह उम्रे में नहू लड़िका हवाए हैं। अरे कवन भतार काटी कहाली कि कौनो खियावे आवत हन, खर्चा देवे आवत हन। अरे हमरे झिनकुआ के दादा कहा ना कि 8-10 लड़के होई जाए, कौनो दिक्कत नाई बा हमरे, बाय 10-20 बीघा खेत, कौनो भिखमंगा है का तोहरे घर, तोरे दादा घर? तोका कवन तकलीफ बा रे? होए दे हमरे लड़कन का। अरे जब बुढ़ऊ केतना अपने बिगाह प घमंड रहा, कह दिए होते, दुइ तीन बियाह कइ लिए होते कि 20-30 ठो लड़के होइ जाते। हे, त चुप्पे रहे, अब एका बताइ दियत है, हम अकेला काफी है, चार बियाह करे कौन काम है? कहा तो 20-30 लड़के हम खुदे पैदा कइ दी, लेकिन हम कह दियत है घर से बाहरे ना निकरा करो। अरे लड़की, ये लड़की, ये देख ले का भतारा काटी, इही ना ते कह ले का भगाइ दे अपने घरा से। देख लो, लड़िका होत बा हमरे, हमरे लाज नाई लागत है, अन्हे कौन भतार काटो के लाज बा? इनके नाई होत है ना, वही नाते कहत ही। अरे तुहसे नीक तो ललका काकी वाकी ही, के बताओ, तोहरे घर नाई ही कि बुढ़ौतिन चले लड़िका हवावे। अरे चुप रह रे झिनकुआ बहू, चुप रह। अब होई गए तो का करे, ले जा कहूँ बहाए आवा, बहाऊ वाला चीज तो नाई हो के बहाए दिए। अरे का करे है हम्मे काकी, हम तो 2-4 दिन रहब और इनका सौरी परे वाला रही, बस चल देब अपने नैहरे। अरे दादा, गाँव समाज जे कहा सुनी ते काव कहे कि पतोहिया अपने बूढ़ा के सौरी सहितती बा। हे तो ई बता, हमें खानवा देबे कि नाई? अरे देब काहे नाई, नाई देब तो हमारे गरियावे लगबू। हाँ तो आज हमें निमोना चाही, निमोना और भात लइके जल्दी से आओ, चटकार बनाई के, हमारा चटकार खाए के मन कहत है। ये देख लो ललका बहिनी, तोहरे लोग कहले पतोहिया से ना लड़ा करो, वो देखो खाना मांगे ना है और तुर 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 तब से किहे रही। हे अम्मा, अम्मा, है लियो खनवा। अरे, ई का बनाई दिहे? आलू गोभी के एकदम पनिहा सब्जी। तोसे कहे रहे ना निमोना बनाए, एकदम चटकार के चटकार खाए के मन कहत है। तो तोहर बहुत चटकार खाए के मन कहत है। मटर नाई रहा तो कहाँ से निमोना बनाई दिए? रहि जा, करी थे बुढ़ऊ दहिजरू पूत के लगे फोन, कहे नहीं मटर लाइ धरे रही, हमार निमोना खाए के मन कहत है, कैसे खाई अब? हेलो, झिनकुआ के दादा, तनी मटर ले आयो। काहे, तहार मटर खाए के मन कहत है का हो? नाई हो, हमार नाई मन कहत बा, लेकिन वह पेटवा में जौन तहार बिटियावा बाय, वकर खाए के मन कहत है, निमोना, निमोना। हाँ, हाँ, ले आयो, बनवाई दियो तो खाबे। हाँ, ठीक है, अब संझा का आवत है, 4-5 किलो मटर ले आवत है। और सुन लेते, हम कह दिया ना, आज संझा को मटर ले आई हैं, और आज संझा के निमोने बनाए, और कुछ बनाए ना, का बताई दिया था। रहा देते, अपन खाना ले जा घर में धइ दे, चलत है वही सरकारी नल का पानी पियब, कुछ देर वही खेत में सिवाने में रहा तब आइब। चलो हो ललका बहिनी। अरे हे भौजी हे, कुछ सुने न है? अरे का सुने हो भैया? अरे तू हिलत हुई यही से पता चलत बा, लागत है फिर तोहरे लड़िका हवैया है का? हाँ, हाँ, बा, हमरे लड़िका हवैया बा। कुछ कह लेबो का तू? बताओ दादा, कमाई खाई अपने मर्दे के हम, खेती घर कुल हमरे बा, और हुआ लड़िका हमरे और तकलीफ हुआ इनके लोग का। अरे नाई, नाई भौजी, रिसियाओ ना, रिसियाओ ना, हवाओ तो लड़िका हवाओ, वो हम खाली क्लियर करत रहन। चल रे लड़की, चल घरे चल, पानी वानी अब नाई भरब, चल घरे। देख लियो है ललका बहिनी, बुढ़ाई गएन हम, तो का हम मनइये नहीं हुई? का हमरे लड़िका नाई हो सकत है? वो यस दहिजरो के पूत हंसी करत रहिन, मजाक उड़ावत रहिन हमार। अब फोन कइ देथन नरसिया के लगा, आवा नरसिया, अब क्या ऐसन कुछ कइ दे कि अब हमरे लड़िका हुआ होइ जाए बंद। ऑपरेशन कराए लेबा, ऑपरेशन। यही के नाते कहे रहन अम्मा घर से बाहरे ना जाओ, ना जाओ, तो तोहरे ही घूमे ही लाग रहा, चली गए रही घूमे। अरे तुहू कुछ कहुआओ ना हमरे मुँह से, वह दहिजरो के पूत हमार मजाक उड़ावत रहिन, तो वह नाई भय रहिन पैदा, उनके माई नाई उन्हें हवाए रही। अरे तो उनके माई के उमर रहा, ई नाई कि तोहरे बुढ़ौती में लड़िका हवावत हिन। अरे ऑपरेशन तो करवाए रहन, अब होई गए तो कहाँ बहाई देई? चल हट अब हमरे आगे, चले हम हरिया बैठे, खड़े खड़े नाई रह जात है हमसे। अरे ये ललकी काकी, अरे यहू उम्र में नहीं बुढ़ऊ बाबा के संग रहे के चाही, जब रहिए तो का होई? बड़ा आए रही, ऑपरेशन कराए रही। अरे हे अम्मा, जात हू आज का भगवान के यहाँ? अरे तोर माई दादा चली जाए रही है। अरे तू चली जाओ, तोहर जाब जरूरी है, बुढ़ौती में नाक कटवावत ही। अरे कैसन बुढ़ौती में नाक कटवाई था रे? तोर भाई लइके भाग गए कि तोर दादा? हमरे भाई बाप के इतना दिन गिरा ना बा कि तुहाँ लइके भागी हैं। चल त काम बताओ, का करे आए है? अरे हमरे दीदी के दियावर आवत हैं, तो का करी, उन्हें अपने बगले सवाई? तू खाली सोही बिना परेशान रहत हियो, खाली तुहें सोवे के चाही, सोवे से तोहर पेट नाई भरत है। अरे तो हमसे का आग बतावत है, आवत हिन तो आवे दे। अरे उठ के बैठबू तब तो ना पूरी बात बताई, हाथी घत परी रहत हियो एकदम। हमें कही थे तू घर से बाहर ना निकरी ना तो हमार बड़ी बेइज्जती हो जाई। जाके हमरे दीदी के यहाँ नैहरे हमरे कही है कि इनके बूढ़ा लड़िका हवैया बाय। अरे तो का भाई, हमरे हुआ था कि उनके माई के? ये लागे बताइ दिहु कि लड़का कहूँ होई गया हमरे, तो यहाँ 10 तारीख के नेवता उता खाई गई हमरे के यहाँ। हम कह देत ना घर से बाहर ना निकरी तो ना निकरी। नहीं तो रह जान झिनकुआ के दादा के लगे फोन करी थे कि आवा हुए और लिया के लेके चल चला हमें परदेस। हेलो, हाँ झिनकुआ के दादा, कहाँ बाटे हो? अरे समधियाने आए है। कहो, हमसे तोहर नाई पेट भरत रहा, जौन चली गए तू समधिन के लगे। आई जाओ तू दहिजरे के पूत, तब बताइत हम तुहैं। बूढ़ी अम्मा, हम बताइ दियत है, गए तो हैं हमरे नैहरे, लेकिन कहिहैं ना केहू से कौनो बात कि तोहरे लड़िका हवैया है, नहीं तो बड़ा बेइज्जती हुई नैहरे में हमार। कहि दो जैसे गए हैं वैसे पैदल जल्दी से भागि आवें। तू दहिजरे के पूत आओ घरे, तब हम बताइत है। बताओ, बुढ़ौती में पेट निकरि के हमार गाँव मोहल्ला के लड़के हँसे, पतोह तक हँसे। रहि जाओ, तू आओ तब हम बताइत है, अपना जाके समधियाने बैठा है।